ए, कहाँ जात हो बिगाड़ू? अरे जात रहन भाई, मेहरारू हमरे जे ही। अच्छा। बहुत हरामी मेहरारू पाइ गन भाई, करम फाट गया हमार। काहे, का भवा? अरे भवा का, ईटा गारा कर रहे हैं। हाँ। तो कहा थी 200 रुपया, 250 रुपया पाई थे भाई। अच्छा। कहा थी इतने में का होई? हाँ। रोज कर कर जीव कोई किहा ही भाई, तो सोचन हाँ, कोनो धंधा बिजनेस करी तो ठू पड़िया ले लिहन है। हाँ। सोचित है वह ले आई, जे आई खवाई बिटियो दी, 40-50 हजार इकट्ठा होइ जाई। 40-50 हजार इकट्ठा हो जाई। तो यार हमहू तो वह जा रहे हैं हाँके भाई। सत्यारे हमहू घूमी थे। तब या तो सथवा हो जाओ, सझियार कह ली तुम्हें भैया। सझियार हो जाओ जो तो ज्यादा सही, तोहरो कुछ भर्ती लग जाई हमरो, और मुनाफा लिया जाए अपना आधा आधा। तब जैसे भर्तिया तोहरे लगा है कुछ? है हमरे लगे। कितना है? 20,000। तब 20,000 दे दियो, सझियारी हो जाई। अच्छा, तो लिहा। और जैसे मान लियो, हाँ, लिहा। हाँ। जैसे पक्का बात कह लियो भाई। जैसे भैंस जितने के रही, वो भर्ती दोनों जन के आधा आधा लागी। हाँ। ठीक? और जवन बिकाई, भर्ती काट के नफा में आधा आधा। तो का कोनो दिक्कत ना है ना? और खवावे पड़ी तुहाँ। अच्छा, खवावे। हाँ। खरीदब हम, खवाओ तू। तब ठीक है। हाँ, तब लाओ रुपया, चलो साथे। हाँ? लाओ रुपया। हेलो, रुपया हम धरे रहे, हम जा रहे हैं जमा। 20 है पूर पार? 20 है। हमरे साथे रह के देख लो बिलान दास, हाँ। जिंदगी संवर जाई तोहार। चलो, इतना पैसा कमवा देब कि तुहूँ याद करबो। चलो। बैठो। कल ही लिहा रहन भैया ना? अच्छा, अच्छा। हाँ। अरे मिल गया, ठीक बने, अब जमा कर आई भाई, फिक्स कर दी। यही लिहा हो? यह पड़े हो। सीमन लिहा। छोटकी की बड़की? ई बड़की यार, छोटकी का करब? दोनों पड़ा है काका? जय राम। जय राम। और? जय राम। दोनों पड़ा है? बड़की काका? बड़की का 10-12 दिन भय होई, उल्ट के फिर से सीमन पड़ा। अच्छा, अच्छा। अच्छा। 3 महीना बाद बोली तो सीमन छुड़ाया। हाँ। तो पहले भैंसा से भैंसा नहीं। और छोटकी? और छोटकी होएगा करीब पंचमी, एक रोज बाकी रहा तब सीमन पड़ा है। गाभिन दोनों ही। अब कोनो पता नहीं है भाई, 1 महीना 10 रोज के कौन पता भैया। अब सीमनवा पड़ा है। नहीं, नहीं, सही, सही। पैसा दियो। भाई, 20,000 पूरा, पूरा। लाओ, खोलाओ, टीएम होत है भाई। खोलाओ, खोलाओ। खोलावे का है यार, मारी वारी ना, खोल लियो लेके। नाही, धन तोहार हुआ भाई। तब मोटरसाइकिलिया क्या ले जाई हो? भाई, चलता है, पकड़ ले मोटरसाइकिलिया, हम नाही, भैंसिया हम ना ले जाब, जनते हो, भैंसिया तू ले चलो, मोटरसाइकिलिया हम लेके आई थे। हाँ? अब नफा तो लब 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 लब, कह रहा है, वो लाओ, लाओ, लाओ। अरे यार, तब नफा की बात अलग है, जैसे तू भाई पुरान आदमी हो, तू कुछ जानत हो, हम नहीं जान पाई। लाओ, तू डंडी है भैया, दे दे तो। डंडी। अरे काका के बात तोहार डंडा बुरचोदी फांसी है। हैं, परपंच की है, हो 20,000 गिन दिहन, डंडा खती मरा जात हो। लड़कवा बेचे है, बेचत कसा ना, मार सोटक तूर बहाय दिया बिन है हम। हाँ, खोल है भैया, खोल। खोल लियो यार। अरे खोलवाइबो यार, पिए हुए हो का? ई का हो? घाड़ा थी का? अरे यार, तू कितना बड़ा जाली आदमी हो, अपने भागत हो लबर लबर यार बाहर। रहबो ऐसे लूगक लाड़े तू। हाँ, तू खोलो। चोदी परपंच की हा हो। रहबो तोहरे जीवन बीत जाई चोद बैठा है। हाँ, गिरा बिलान दसवा, रह दे गाड़ी हम बाद में। गाड़िया लेके आए। अरे सर, गाड़ी बाद में ले लिया, चौका ही नहीं। हाँ, पीछे से ले डंडा ले, ले हाँक, हाँक। चल। हाँक रे, हाली, हाली। हाँके तो है यार। बिलान दसवा। का? हाँक। हाँके तो मार दी। खूंटा गाड़े है, जैसे आप पता कि हाथी बान्हे खाए। अरे यार, तो फुलाए रहन बहुत मरकही रही, ओकरे वजह से बान्हे रहे, उखाड़ लिया रही जुरता है। ये खौदिया ही है और बचत है। तो कितने बिकाई जाई हो? कम से कम 35-36 हजार के बेचब इन्हें। अच्छा, तो हाँ, मने कितना होनहार पड़िया ही सींग सिंगार देखो। तब बढ़िया तो है ये, एमा कोनो दिक्कत है? 7,500 हमार होई तब। अरे तो पहले अंधा था, ये चूतिया जब बिकाई तब नफा जोड़बे कि पहले जोड़बे? चलो। फोकट चोदू, पॉलिश वॉलिश है? हाँ, है, रखा तो हुआ दाव, कोई दाव। पकड़ो। दाव कोयर खाए। अरे यार, हथवे डाले पर यार, झउवो पता नहीं कहाँ है। देख के खाथी। बहावत ही निकार के कि खा। सीमन ले आई। कहूँ अगर रुक गए, हाँ, तो जेका नसीब सोझाए जाई। और हमरे लोग का धंधा करे के भाई, दो रोज में बेच बिकिन हर उल्टा सीधा कइ दी। वो तो कइ दिया। हाँ, हमरे संपर्क में एक ठो गंवार है, वही बलाइत है काल। तब बुलाओ। हाँ, एका बेच बाच हर हर करी, फिर दूसर देखा जाई कहूँ। जाओ तो हम देखी। खवा पियाओ जाइत है हम। जाओ, जाओ। जाई देखे ओकरे घरे, अगर वो मिलत है, नाहीं फोन करी, कौनो में लेके आई। 40,000 दाम कहो। अच्छा। 1 रुपया कम ना किहो। ठीक है, हम जाओ। डील कर लिया, ठीक? जाओ, जाओ। जय राम चिरौंजी भाई। जय राम भैया बिगाड़ू। और का हाल है? सब ठीक है। जौन पड़िया कहो नाहीं रहा? हाँ। एक पड़िया ही। कहाँ ही? एक जने हुए हमारे व्यवहारी। हाँ। हाँ, लाए हैं और पड़िया होनहार ही। बढ़िया ही? बहुत एक नंबर ही। और चलो तुम्हें खरीदवाई दी। चलो यार, हम बहुत दिन से अरे सीमन लिहा ही भाई। सही? हाँ। जिंदगी सुधर जाई भाई, तोहरो भैंसियो के। कै महीना हो गया सिमनवा लिहा? अरे सिमनवा लिहा 7 महीना होइ गए, और 3 महीना और 2.5 महीना खवा के बाद में ना, वो 65-70 के बिकाई। अच्छा। हाँ। चलो यार। चलो। चलो। चलो देख ली। यह होई चिरौंजी भाई। यह भैंसिया हुआ है? देख लियो। देखी तो। ये का हो? ग्राहक हुए? ये नहीं हुए। अच्छा, अच्छा। जेका कहे ना। तो मूड़ दियो कस। सिंगार उंगार तो बढ़िया है यार। कौनो कसर ना है भाई। बहुत बढ़िया है यार। हाँ। अरे यार, देखन ना जैसे सरमई का लौकत ही। मांगा तो न करना भैया। 40,000। 40। 40,000। हाँ। का अरे, देखत है यार, ये पकड़ लिया यार। लिया ना जाओ यार। लेबो कितना? 40 तो बताएं भाई। अरे कुछ कम होई कि कहे वाला रेट बताओ तो ले दे वाला। कै रुपया देबो तू? जौन देखो तुम्हें बताओ चट दे, वो तो दाम कहिस। एक दाम ले लियो 32,000। जा यार, तू नहीं खरीद पे भैंस पड़ा। भाग, भाग घर से, भाग। उल्टा सीधा अरे यार, कहाँ के 32,000 का पड़िया दिया था मेरे का? सीमन लिहा 7 महीना होइ गए। कर कच करे आए हो झूठा। दे दी, बताओ। 36,000 दे दो, ले जाओ, हाँक ले जाओ। अब जौन कहि देन, जौन कहि देन। ना हमार ना तहार। हाँ। 35,000 दीत है। दे ला रुपया। लाओ पैसा लाओ। अरे रुक जा यार, धाई तक गिना देबे। चूतिया कहूँ जैसे आप पैसा देखबे नहीं किसी। हले धरे का। तो अब पिकअप आई और हम लाद के लेके चला जा। हमें दूसर भैंस लावे के बान्हे के। अरे तो अब 1 घंटा बाद। हाँ। पिकअप घर ही तो हमरे है नहीं। हाँ। फोन कर दी था, बुलाई के आई। ठीक है, जाओ। जाओ, जाओ, निकलो, निकलो, निकलो। जल्दी लाद ले जाओ आज ही। हाँ, तो मैं चलाए खवाए दियो। कोई भूखे राखिया अपन धन पस यार। अरे वो हमार होइ गया भैया। हाँ, तोहार हो चाहे हमार हो, सबे खवाओ पियाओ थे, जाओ, अरे जाओ, लेके आओ, फौरन लेके जाओ, छुट्टी हो बवाल। तो ला रही है पैसा, ला। 22.5 ले ली थे। 22.5 कौन में ले लेबे? अरे, भरतिया इकट्ठा रहा है, दे धरा हमरे लगे भरतिया रही। नफा तो देबो। नफा तो देबे करब। लाओ। 15 में तोर कितना भाई? 7.5। कहाँ कमाए पे रुपया? नाय कमाए मिली यार, अब यह करब। कौनो सोचे रहा जीवन में तू? कब्बो नाय। लाओ, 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 तो लाओ। भिखारी जैसे फैलाए यार, बिलान दसो, तोर आदत हमें नाय नीक लागत है। करकचिया आदमी, ई लबर लबर किहा धन दूर होत है। दियो हथवा में आवे, हमरे कुछ काम है। ले। चलो ठीक है, तो अब दूसर देखा जाए कहूँ। जा अब छान फूक आराम से। हाँ। हाँ, चल दूसर कहूँ देखी। ठीक है, ठीक। चल तब। चलो। अब आई, लड़का उसका दे लदाई दी। वो तो लदाई दी। आओ चल। सुन बिलान दा। का? इहो पड़िया वाला ले ली। तो ले लियो ना। बेचत है यहो। बुढ़ो कहा रहा कि बेचित है। और वो बेवड़ा आदमी है। बेचे खातिर धांधा है। ओका तो मुँहे से जान गया ना बेवड़ा। तब इहो ले ली। अगर ताल तुक्का बैठ गए ना, तो पल भर नफा होई हमें। तब ले लियो। और सीमन दोनों लिहा है। हाँ। बतुआओ तब, आओ। का हाल है भाई? बढ़िया है। और भाई? बढ़िया है, कहीं पड़ियो का आयरन बेचत हो? हाँ, बेचे तो यहाँ। ओ यार, बहुत बिगड़ायल पड़िया ही तोहार। न खाए, न पिए, टों टों हर घड़ी करे रहत ही, छल छल मूतत ही, हग्गत ही, है करत ही यार, तो जोड़ा लगाई दी तो ठिकाई जात। वका लइका बाच गवा कि नाय हो? रुपया घट जाई भाई, तो दे देते हो तो ठीक रहा। ठीक है, ले लियो यार, यहाँ बेचे थन। कै रुपया के कहा था? देख बिलान तो। यहू का 20,000। 20,000 के नाई बिकाई यार, 20,000 के उ दिहो, इतनी बड़ी पंडिया ही, ई 20 के कहाँ बिकाए लायक ही? अरे तो 10,000 कम दे दो। खुटिया गिरा। अरे खुटिया गिरा, आँखिया तोर चोदा है रे। देखो पहले बात। चूतिया। चौथ भाई था, तै का पता है भैंसी गोरू के बारे में? बोल भाई, कै रुपया दे दी? अब बताएं तो। वो कुल ना यार, लिए खो जौन बताओ, फटाक दे, पैसा दे दी और ले जाई, जोड़ा लगाई दी ना, हम कुकरिन पड़िया लेबे ना करी। पहली बात तो एक जोड़ा खातिर परेशान हन। यक दाम है 15,000, इससे ज्यादा कम। बढ़ाओ यार, दियो 15। 10,000 ले ले भाई। नहीं, नहीं भाई। तब कै रुपया दे दी? 15,000। बा, 14-15 के नाई बिकाए लायक ही यार। है नहीं तो है तो नफवा। तो यार चोद भाई धरे हमें फुसुर फुसुर ना करा कर कनवा में, यहाँ जब बतवाई तब। चोद भाई था। बोल भाई, कै रुपया दे दी? तो बताएं तो भाई, 15,000। 12,000 रुपया ले ले यार, 200 पूछ ले ले। बोल। लाओ, यही लागे लाओ। यही लागे ना तो कहूँ काल दिया भाई। और का 200 रुपया जान तो का करे दी थे, पिए का? अब पिए चाहे बहावे होते, पिए में बाझा है ना यार। संझा के। वह 17 वाला मिल जाई, 2 शीशी मार ले। मना हो जौन कराए। कचाही ना के हरो बिलान दसवा। दिया हो, हाय, हाय। 2000 देता होता है। हेलो। पूछा ले ले। ई फाट है भैया, एका नहीं चाहिए। अब तोर 22,000 होइ गए। हाँ, 22 होइ गए मम्मा हमार। ओका ध्यान रखे रहे। चलो, खोलो। ठीक भैया? हाँ, ठीक। अब मोटरसाइकिल लिया यार। रहा देना, अब फिर अब उठा लिया। अरे, तब की वैसे कह के कह रहे हो, लइके गए हैं, पैदर आयन है, फिर वही काम करत हो। हम तो कहते तू ले चलो, हम लेके आए थे मोटरसाइकिलिया। नफा लिया तो बिलान दस, इतना करे के परी। सोच बात, और नहीं तो जाओ, एनते हो जाओ, हमरे साथे ना रहो, अच्छा, चलो, ले चलो, ले चलो। लो, खोल भाई। खोल लिया यार, मारे दौड़त ही, उससे ज्यादा पिया। ले चलो। हाँ यार, तू बहुत बिगड़ायल आदमी, माने के परी यार। अबे मार दिए, तब के जिम्मेदार होई? अपने दोस्त से मिलो। दोस्त से मिली, पैसा वाले एक जाए लबर लबर करत हो, दोस्त से मिली। बस के बात ना है कि काम खोल दी। खोलो का? नहीं, तुम ही खोले परी अबकी। नहीं खोल पाई भाई। खोलबो, नफा लिहा, खोलो। नहीं खोल पाई भाई यार। हम भला खोलबो का? देखो कितना यार, के जानी कहाँ मिले लिहन। का बताई हाल। लाई चलो, लाई चलो। चल। हाँ। हइल। हइल, छगड़ी हो सारे, हइल, हइल करे ही रे। हरा। रुक जा, रुक जा। चल, चल, चल। चलो, चलो। कितना हरामी है सार, भैंस अबे नहीं लेगवा। काव खाई भैंस? काव खाई हम का जाने, पे ले जाए, का बान्हो? ले जाई है, ले जाई है। बान्हो का। बांध दियो। आज अगर ना आए सार, तो रुपयो जाई और भैंसियो जाई। ना ही दिया जाए भैंसिया ना। बगल हो, कह रहा चलावे दियो यार। चलाओ कर। हटो। पिसान उसान ना है? खुद हमरे यार खाए नहीं रहते, कोटा चाउर लाई थे यार, वो पिसान तो तू कहा तो पिसान है। हमहू पाए गए दलिद्दरे सधियार तो हैं, का बताई हाल। हेका कम डाव बेचे ही तब हेका का डावत ही? अरे यार, तो मार डारियो का? हो का डाव अपने वाली? मर कही बहुत ही यार। चिरौजिया वाला फन फन ना करा, मारा बस सुझाए जा, हो का डाव रे, हो का अपने वाली डाव। अरे कतरा भर के भाई, देखो। डाव गप गपे खाए। बस, बस, बस। गाहकी हो गई था, 35,000 दाम कहे। ठीक है। हाँ। जाओ। अब अगर चिरौजिया आज नहीं ले गए, हाँ। भैंस नहीं देखे, चाहे तीन रोज पंचायत होए। नहीं दे भाई। हाँ। जाओ। कोई भूसा खवाई, पालिश खवाई, तब उन्हें सार का वही दाम पर दे दिया। ऐसा कैसे दे दिया? रुपया पायन हम। तब? जाई था। जाओ। खाए कोई तनको घटे ना पाओ भैंसी का। अरे हम यहीं बैठ के खवइबे करब, ठीक है। जाबे ना करब। का करे थे रे गोबरा? बैठा हन। ओते चल सारे, भैंसे चलाए रहा। हाँ, वहाँ देखो खाती। ठीक है, तो देख लियो पड़िवा ना। हाँ, पड़िवा देखें। कौनो दुविधा तो ना है? नहीं। ठीक ठाक ही? हाँ, एकदम ठीक ठाक। 6 महीना के सीमन लिहा ही, ले जाओ और आराम से खवाओ पियाओ। चुप रहो, चुप रहो। जय राम भाई। जय राम। जय राम। अतना देर बाद बैठो है तो। पानी नहीं पी लियो भाई? नहीं, पानी वानी ना पियो। घर कोई हमरे गए रहा भैया? गए ना, वो है पड़िवा देखे कि जैसे खात पिए थी सुतारे चौंकत औंकत तो ना ही हुए। ना, लड़को हमरे बतावत रहे। गए ना भाई, झूठ थोड़ी बोलब हम। और बताओ। और बढ़िया है। कहाँ क्यों क्या आया रहा नहीं? कहाँ यार, सी अम्मा होते नहीं, पता नहीं कौन में लेके चला आयो। खवाओ चार छह दिन ना, बेचे खवाई थी, अब तो बाज गए ना। और बताओ, कहाँ जात हो गाड़ी वाड़ी ले? ससुराल जात रहेन, तो उहे बतावे आए रहेन कि जैसे देखा करो तनी भर हटाए बांध दियो। हम नाई रहा भाई, हम बलरामपुर जाए के हम। बलरामपुर तब जाए। रतिया भर मौसी के यहाँ रहब और सुबेरे थोड़े काम है। ई के हो भैया? ई जौन है, वही वजह से रास्ता जा रहे तो कहीं तनी बैठ जाई, तो हम कहन बैठ जाओ भाई। तब कैसे ठिकाई यार? अब भाई ओका तो निपटाओ, हम नाई जानी थे बिलान दास। हमरे बस की बात ना है कि हियाँ से हम जाई तोहार भैंसवा खवाई। और जाब जरूरी है, सरहज हमरे बुलाए ही ना। तो काम करो, सरहज के जबान काटियो नहीं मिली, तो खवाए पियाए के और घरिया मा बांध दियो और सुबेरे सौकेरे चला आयो। लगियन तो ही नहीं कि नहीं खोइबो तो कुल्ला कम दी। अरे देखे लड़कवा देख ले कि दिना भर खेलत है भाई, रहते नहीं खरा। नहीं तो लड़को के भरोसे नहीं ठीक परी। हाँ, लड़कन से कह देउ आराम से अपन खाए पी के लेटे बैठे, और तू घारी में खवाए पियाए के मजबूत बांध दियो। तब जाई कि तो घरा बांध दी, तब जाई। हाँ, बांध दियो, ओकरे बाद चला जाओ। जाई। निश्चिंते सुबेरे सौकेरे चला आयो। ठीक है, जाई तब। जाओ। फोन ओन कइ लिहो? कइ लिया हो। सढ़ुआइन पैर हम ना हुए कि बैठा रही 10 बजे तक। बा, जौन बात कर। अब दमा बताओ पड़ी। ये हमार सझियार हुए भाई, इन्हें हम साझा राखे हैं। जैसे लाइत है, हाँ। और इनके घरा नादा हौदी फैला रहा है, वहीं खाद पियत। वहीं खाद रही। हाँ, तो चाहे हम बेचे चाहे वे बेचे, बतिया एक्का है। हाँ। तो अपन ले जाओ। दमा मा? दमा होके 35,000 मांगी थे भाई। सही बताओ, गरीब आदमी है, लेके जाई। दुनिया तो गरीब है कि अमीर है यहाँ? वो तो है ही है। अब 35,000 कही थे, जो जरा कहा दे दियो हिसाब से, और का हो? एक दाम बताए थे 30,000। तब यार कम ना हो जाए 30,000? अरे लियो यार। नहीं दे बप्पा, छोड़ो। तू लबर लबर बाणी करे, आधा पुचगानी करे, तू का तैका का पता है सारे? अरे भैंसे गोरख बारे हम। बिक जाए तो पुछिया वहीं मिल जाए। पुछिया मिल जाए, पुछिया खातिर जहर खाए हैं सार। लब लब बिहा सारे हो। लाओ। तब पड़ियवा जाए तो खोल ली थे, देखे ये है। अब का करे हम चली? हाँ। अब यहीं घरा रहब जरूरी है। हाँ। अब हमें अंते जाए के है। ठीक। पड़िया तू देखे हो, हाँ। अड्डा जानत हो, हाँ। मगर तनी बैठो बताई। रुक के जाओ 10 मिनट। हाँ। हाँ, 10-15 आधा घंटा रुक के जाओ, हाँ। और जाओ खोल लियो, हाँ। और सीधा घरे चला जाओ। ठीक। कहूँ रुक्यो ना बीच में, कोई पूछी कहाँ से लायो, हाँ। ना बतायो, हाँ। गाँव गढ़ी कि कहाँ से लायन है। सीधा चुपाए मारे जान लियो, ना कान है ना मुँह है, सीधा अपने घरे चला जाओ। ठीक। हाँ, ठीक है? हाँ। जाओ खोल लियो, हाँ। आराम से चला जाओ। ठीक। लाओ। पूछी ले लियो गोबरे। हाँ। भूल चूक का है, मुँह से अगर निकल गए। हाँ। कौन का? कौन चीज? बिलान दसवा वाली जौन पड़ीवा बेच दिहन है। हाँ। ई मन मा सोचे रहो कि हम नाई जानी थे कौनो बात। नाई, नाई जानब लड़िका, मार देब जुरते मर जाबो। एक बात जाने रहो, रुपया खत्ती कोई के जान ले सकित है हम। तो बेईमानी कैले हो का? ई बेईमानी कौन नाव आई के सारे? परपंच है हरामी। और दे दो 50। 50 और दे दी। नाव ना लिहो कहूँ। ठीक है। हाँ, नहीं जान लियो, नहीं रहबो। ठीक। बस। जाई थे घरे रहो, पड़िया खवाओ आराम से। ठीक, ठीक। हाँ। गोबरा? के हो भैया? अरे बप्पा तहार कहाँ है? का भा? का भा रे बलैबो, कहाँ है पहले का बता? बैठो। बलाओ, बलाओ। बप्पा! आवत, आवत। का भाई? हाँ, हाँ। का सबरे कारण क्या है रे? या है दासा है कुछ। का हाल भैया? हाल अब ना पूछो, बहुत बेकार होइगा। का भाई? अरे यार, घरिया में देखेन भैंसिया नाहीं भाई, अब पहर सुबेरा लौट के आए तब। भैंसिया नाहीं? तब भागत आई थे अब। देखो बिलान दास, ईमान ना खराब करो। 20-30 हजार में ईमान ना खराब करो तू। ईमान के बात ना है, चलो देख लो सच्चाई बता। तू सढ़ुआने गयो रहा कि पड़िवा बेचे गयो रहा? अरे यार, फोन मिला के पूछ लो ससुररिया। तो मने के पड़िवा लेके चला गवा? अब हम का जानी यार, बेच तो नाहीं दियो तू। के बेच दी? तू ही। मने हम घर छोड़ कहूँ गए हैं, वहाँ गए हैं, घास लाइके धरेन है, संझा के जौन है, हुआँ चला गए, बस सौकरवे आए हैं, सुबेरे पड़िया भैंस हटावे मारे, अब कहा तो तू बेच दियो? लड़कवा गए रहा खेले, वहू से पूछन कहते कि हम आए तब उ नाहीं रही, हम तो जानी बेच दे। तब भैया ओका तू जानो, हम नाहीं जानी था बिलान दास। तब ई कौन मेर होई, हेराई के तब चलो का हेरा जाए। कहाँ हेरा जाए? हेरे मिली? तो चलो रिपोर्ट लिखाई दी। आखिर तोर दिमाग में क्या है, रिपोर्ट लिखाए पड़िया मिल जाई? तब का करी बताओ तू? का ना करो, ओके हमें जौन है भैया, जौन भैंस जितने के रही, जितने बिकाए लगे रही, ओके रुपया दियो हमें। सो चीज। ई का बतुआत हो यार? घरे इनके बांधी रही। चुप्पे रहो ना, एक तमाचा दिया। सुन लियो। दिमाग सनका है। जाओ 10 आदमी से पता कर लियो। सझियारी, हमार तो सझियारी रहा ना, तो भैंसिया तोहरे घरा बांधी रही और तोहरे घरा से हेरान, तब जिम्मेदार के है? हम हन? दोनों जने हो। जैसे हर चीज में आधा आधा रहा तो हेराई के तो चलो हेरवाओ, मिल जाए तो मिल जाए। हम एक झापड़ मारब, जुरते दतवा टूट जाए बिलान दास, अगर ज्यादा हमसे उल्टा बतवा बताओ। जिंदगी बीता जाता हमार धंधा में यहाँ। हमें आज ना पाए। बतावे? हम ना दे पाए। काहे ना दे पाए? ना दे पाए। ए बप्पा। कहाँ रहबो तू ना दे पाए तो? अपने घरे रहबो। फूक देब घरा वाला। आओ। अघाय जाबो तू। आओ घरा। घर आई? लाई लठिया। अब हेराई के तो का कौनो मेर के सलटैबो कि हमसे बचबो? ऐसन पड़िया कहाँ मिली है? चलो खरीदो भाई, फिर मिल जाए। पैसवा के दी तोहर दादा? पैसवा का भूल जाओ भाई, जब चली गई भूल जा, बड़ा सरियारी खाओ। तोहरे सामने आए रही, और कम से कम 30,000 के पड़िया, 32,000 का पड़िया रही, एक बात जाने रहे हो। कान खोल के सुन लियो, तू चाहे जौन कहा, हम भाई ना दे पाई। का ना दे पाइबो? दोनों जनों का सबर करो, सझियारी में रहा। हम तो असूल लेब तोहरे माछी से, एक बात जाने रहो बिलान दास, तू बच नाहीं पेबो। तो हम जाओ असूल लियो। का? करे को कह लियो, असूल लियो, जाओ। असूल लियो। असूल ली? हाँ। ओका खातिर पंचायत होई, प्रधान है, पैसा तो उसे ले लिया हम। पड़िवा के एक बात जाने रहे हो। जाओ बुलाए लाओ जेका। हाँ, जाओ नहीं मुँह तुम्हारा तोहरे। घरे जाए थे जेका बुलाए, ओके बुलाए लाओ। ठीक है, तू रहो घरे, हम आई थे। चूतिया साले। क्या करे हमरे साथे बिजनेस करे रहा, जब यही मेरे करे रहा। हम मुँह तुम्हारा बगैर तीन पाँच मार मार तो मैं तुम्हारे बेशरम कर दे भी। अरे चप्पलवा, चप्पलवा। चौदह भाई था। चलो हम प्रधान का लिहाई थे। हरामी सारे हो। हमरे घर पहुँचबो तो लतो मारा। अब मारे जौन दिखाई वही। जाओ का जौन है प्रधान का बुलाए लाओ। हाँ। और दो एक मने बुलाए लेके आओ। ठीक है, जाओ। हाँ, सोटा लेके चले। मुँह में मुँह मारब सार, नाहीं दिन पड़िया रुपया तो। ठीक। हाँ, बुला खाली आओ। बप्पा। हाँ। प्रधान का बुलाए रहा होते होइहैं। कवन मेर बुलाए रहा? अब कहे न कि आई था तो हम चला आए। वो आए गए, लियो। जय राम प्रधान। जय राम, जय राम। और चोरवा कहाँ रह गए? जय राम। फोन लगाओ, ओकरे लगा। बिलान दास को फोन लगाओ। कहाँ रह गए हो? हाँ, आओ, हियाँ सब प्रधान उधान आए, आओ जल्दी। पड़िया मामला है, जानते हो? हाँ, लड़का बताइस पूरा बात। हाँ, पूरा बताया है वो। आएगा भैया। ये नहीं हुआ? बिलान दास। यही हुआ? हाँ। अब पड़िया लिहन, इनके घरे बांध दिहन। अब कहा था रतिया में खोल गए। ए बप्पा, ए, कहा थे, का बात है? वह पड़िया वाला बतिया है वैसी। अरे तो तेरा परपंच करे कौन जरूरत? काहे ना परपंच करे? वो तो सीधे सीधा रहा कि भाई साझेदारी में रहो, अब सामान गायब हो गए, तो अब का सब अपन प्रधान जाने, हम नाहीं जानित है। लेकिन वो केकरे घरा रही भैंसिया? भैंसिया ऐसन ना, हाँ। सझियारी में खरीदा गए, हाँ। सीमन लिहा रही, बढ़िया पड़िया रही। अब होका इनके घरे लान बन्हाए दिहन कि भैया दुई चार रोज खवाओ, ओकरे बाद बेच लेबे। अब खवैबो तब तो नफा लेबो। और का, बिना खवाए कहाँ मिली? अब ये आए हमरे घरे, कहिन के ऐसन है कि हम जाई था ससुरार। और तू पड़िया देखो तो हम का करने जाई पड़िया देखे, हम जाए रहन ते, हम कहना भैया ना जाए पे। अब ये सुबह हमरे घरे पहुंचे, कहते पड़िया है ये नहीं। तब बताओ ये रतिया पड़िया बेच के हम जाल अरे यार, बेचन है यार। हाथ ना झिटको बिलान दास। चिल्ला मार के बच जाता है। परपंच करबो तो हमसे। बिगाड़ू रुको यार। हमहू बतवा लिए दियो। हाँ, बतवाओ। तू कहो। जैसे कौनो सिस्टम करो या बिजनेस करो, तो जैसे भाई अगर ओमा घाटा होत है तो घाटा सहे के परी, मर गिर गए वो सहे के परी। अब वो गायब होइ गए, सुबह आए देखें तो हम का करी? तो घरा तोहरे क्यों रहा नहीं? नाहीं रहे, लड़का रहा, कहूँ खेले चला गए रहा, आवा देखे तो खुटो अपना तो रही। खेले चला गए तो दिनम के खोल ले जाए भैंसिया? अब भगवान जाने कैसे का भवा, लेकिन अब वो हम नाहीं जानी। सुन लो प्रधान, अगर मर जात तो करम किस्मत जाने, हाँ। तब तो बर्दाश्त हो जात। हाँ, तो बर्दाश्त हो जात। मगर ये बेचिन ही पड़िया। हम नाई बेचेन है यार। तो दिनम के ले जाई भैंसी, हम ही बताओ, दिनम के खेल ले जाई? का करा चाहत? ये पहले गेम खेले रहा। वो वही बात है हो। मिलान दास सुनो, तुम्हें डराही दिए क परी है, इतना जाने। तो डराही दिए क परी? हाँ, 35-36 हजार का पड़िया बिका तू। लावे कितने का? लावे वाली छोड़ो प्रधान। तब? हाँ, लावे वाली बात छोड़ो। बताई, चिल्लाओ ना, हम दे दिया भाई, कौनो बात ना है, ले लियो, मर ना जा, 12,000 रुपया कहती, 12,000 का लाए रहे, 12,000। वो बारह बारह ना करो बिलान दास, नहीं तो अब झापड़ ही झापड़ परी कनवा क जरिया। सुनबो हमार बतिया? ई बताओ हो, उ विकास पता नहीं कितना, ओका काहे जोरत है? उहे जोरब हम। भरतिया जोरा। काहे भरतिया? लाए हैं तो का भरतिया काहे ना जोड़ी है? कुल जोरे परी भाई। हाँ। देखो प्रधान, हम लाए चाहे जितने, भैंसू जौन अंजाद दी थे जितने का बिकात ही, 35-36 हजार का पड़िया बिकात। तो हमें भैया 36 ना 35 एक दिए हैं। हाँ, तो 35 दिए। हाँ। अरे प्रधान, पिसान हमरे घर से ले ले जात रहे। पिसान उसान छोड़ दे, पिसान के कौनो बात ना है। ओका दियो बिलान दास, नहीं दे दियो। एको बात गलत कहा थोड़े करत हो प्रधान जी। अन्याय नहीं करी था, आधा इनके होता, आधा तोहार होता, आधा दे दियो ने। तो कितना दे तू दी? बेचे हो भैंसिया। कितना दे दी भैया? 17.5। 17.5? 35,000 जैसे पकड़ लियो पड़िया बिकात। तो 35 मा मान लियो आधा तोहार, आधा हमार। हाँ। हाँ, तो 17,500 तू दे दियो। 17,500 हमें दे दियो, फुर्सत, आराम से अपने घरे जाओ तू, अपने घरे जाई हम। और लावे गयो रहा तो 2,000 ओहू में के ले लियो रहा, नफो में की। वो सब भूल जाओ। भूल ना जाए, हमें बेईमानी नहीं करे के कोई बेईमानी वहाँ कैसे हुई? हाँ। पैसा लिया कैसे भुलाई जी हैं? ये पैसा के हम बेईमानी नहीं करे, कोई के लाख पर हो उठाई जुड़ते दे दिया। हाँ। हाँ। सब बताओ यार, कितना दिए के, परपंच ना करो। तोहार कै रुपया रहा हमरे लिए? कै रुपया रहा? 22,000। 22 रहा? हाँ। 22 में 17.5 काट दियो, कितना बचा रे गोबरा? 5.5। कौन मेर जोरे? पढ़ाई लिखाई, पढ़ाई लिखाई डाउन हो जाई सारे। सही तो है। 5.5, 17.5 कौन बन? हाँ, 17.5 कौन मेर भवाई? 4.5 बची, चूतिया। 5.5 कैसे बची? 14 बैधा सालियो। लाओ, 4,500 दियो भैया, जाई, हमें परपंच नाई करे क है यार। 17,500 में जाए दियो, 18, 19, 20, 21, 22, 4,500 रुपया बची इनके। हमार पुछिया? पुछिया का? यम्मा कौन पूछी? वो जब कौन पूछी, बता रे? बेकर तो पप्पा पोते ना हम। तो ये दोनों जने समझे तू? नहीं, नहीं, 200 रुपया लड़के हमें चाहिए। 200 रुपया कम कर दो। 200 रुपया कम करे। अरे यार, वैसे यार घाटा लगा था, कहो तू यार प्रधान जी, हमें काम करत देखो प्रधान, हमें पूछी चाहिए बस। जैसे हर बाजी बिकत ही, तब लड़को पुछिया लिया था प्रधान। हाँ। हाँ, तब वो पुछिया करती। बिकत ही तब लिया थे ना, हेराई के ओकर कौन पूछी? जैसे काल का बेचते तो देते हो ना, तो वैसे जान लो बिक गए। वो तो हेरान तोहरे घर से, बेचा तोहार है बिलान दास। हमरे लोग के कोनो गलती चल सारे काट ले, लाओ पैसा लाओ। 4,300 रुपया तू हमसे ले लिहो। कब ले लिया भैया, कब ले लिया? कहिया देबो, यही लागे बताए दो। अब हम कहाँ पाई पैसा? रहा, वही भर्ती लगाए रहे, अब उहो चला गवा। अब कौनो व्यवस्था करब 4-6-10 रोज में, तब दे दिया इनके 4.5। हाँ, तो पैसवा प्रधान जी देवाई दो, ऐसे बहुत घाटा हो गया हमार। तो पैसा दे दो इनके। देखो प्रधान, हम बेईमान नाई हन, गाँव जाए पूछ लियो 10 आदमी से, बिल्कुल ईमानदारी घंटी बांधे हन। एक बात जाने रहो, हम इनके पैसा 4-6 रोज में लाए के इनके घरे दे जाब। ये तरह ईमानदार होते नहीं, ना, तो नहीं, ये डेट बता दो, जौने दिन का दिए हाँ, को, बताइए। ना लाग जाए। आज कौन दिन है? सोमवार। अगले सोमवार के दे दे तो हैं हम। एक हफ्ता बाद? हाँ, 4,300 रुपया दे, पूछी कटी भाई। हाँ, तो ही जाने हो। चलो ठीक है, हम ना, हम तुमसे लिए प्रधान। तू अगर ना दिहे तो तू हमें बतायो। ठीक है। हाँ। लेकिन एक चीज बताए जाई थे कि कान पकड़ लिहन, तोहरे साथे कौनो बिजनेस जिंदगी में ना करब, भैंस भैंस। करो तो तोहार मर्जी कहीं हमरे साथे करे, तोहार मर्जी कहीं दूसरे के साथे करे, तोहार मर्जी कहीं जौन के हो, हम तोहरे सझियार हमें नाई चाही, इतना बेईमान सझियार। मान लियो तो 30-35 हजार के रहा, 1 लाख वाली भैंस लाइके बांध दी, ले जाते बेच लेतो रातों रात तू। अरे बेचे ना है यार, अब का बताई? बेचे ना आई। पूछे ले हैं। लड़के के ऊपर हाथ ना उठा, बिलांदा ना मुँह मारब लेटाई। हम कहत रहे एकरे चोरों के साथे ना जाओ धंधा करे, तो लेकिन तू का करे ओकरे साथे जात हो धंधा करे? अरे भाई अकियल, लड़का वही छोट है साला, तो हम सोचा कि मनई और रहा है, हाँ कहूँ के गाड़ी ली कि पड़िया पकड़ी, भैंस पकड़ी, कवन में लाई? तो लिहे जाओ करो ना कि का करी? देखे वैसे जोरी सी, और 17.5 कहा था, 5.5 दिया, 1,000 रुपया घरे जमा रहे साले। तो वैसे जोड़ते हैं कि पढ़ावत का हो तू ओका? क्या जानी का पढ़त हैं? अबे 3 माह हम कितना जान जाओ? काहे 3 माह, क्या क्या बेचा है? जब नमो ना लिखा रहा, हम का करी? नमो ना लिखा रहा, नमो ना लिखा रहा। इधर उधर लौंडियाबाजी करो तो नमो लिखाई दी चली। वो जाए 1,000-2,000 रुपया महीना। चलो छोड़ो, अच्छा। फोकट चोदू सारे हो। तो का दे दियो पैसा, हम जाई थे, ठीक है? तो काम करो ना। का? कुछ तुहीं ले लियो, हटाओ, का पैसा कौड़ी दी सारे, का खाली? हाँ, कही तो कुछ नाहीं पे, तो वैसे बिलान है वो। 1000 रुपया तो ले लियो, अपन पी खा लियो। 1000 ना दियो यार, 2000 दियो, कम से कम कुछ तो रहे। दुइये ले लियो। बेईमानी को तो ठिकाने से। दुइये ले लियो। मगर कौनो जैसे आई, डांट फटकार भड़काई दियो कि बिगड़ुआ गरीब मनई कहाँ पैसा पाई जब दे दियो 8 महीना में। ऐसे ऐसे टारम टोरा के यार, आप पैसा ना, एक बार ना दिया बुखारी कौन ना। लाओ तब दे दियो। सार का। अरे तब ले लिहो भाई, प्रधान बने, तूसे हम कहाँ जाबू पट के भाई? ले लिहो 4-6 रोज में तुहूँ। तो दे दियो, एक भुलायो ना। घरा पहुँचाए दिया तोहरे। हाँ, घरा पहुँचा दियो। जाइत है तब। हाँ, तो जाओ, जाओ। पहुँचाइत है। चलो भैया।